लाल। हाँ पंडित जी। मुहूर्त बहुत अच्छा है। बतावे समैया, हमका बकरी का हौदा बनवावे का है। नवरात्र का समय, दिन चल रहा है यह समय। हाँ पंडित जी। हाँ, और आपका साइज बन रहा है बहुत अच्छा दिन पे। कई बज के कई मिनट पे है पंडित जी? आज शुक्रवार दिन है। हाँ, बहुत बढ़िया दिन है पंडित जी। हाँ। 15 बज के 65 मिनट पे मुहूर्त है। 15 बज के 65 मिनट। मिनट पे। हाँ। हाँ। चला, वो छोटका बेटा उन्हें बुलाओ, तू दिन ताई। बचैया, हियाँ आओ रे। का भा? ए पंडित जी साइज बतावत है, तनिक समैया नोट करे रहे, हम भूल जाइत है। का बताएं पंडित जी? 15 बज के 65 मिनट पे साइत है। अच्छा, और? दक्षिण के मुँह कई के उत्तर की खोदई का है। और? याद हुआ कि नहीं? हाँ। चला फिर ठीक है, का याद करे रहे फिर। हाँ। जजमान। हाँ पंडित जी। समझ में आ गया मैं जो समझाया? हाँ, हमार लड़कियों, हाँ, लड़कियों को समझाए दे। हाँ, तो हो गया, अब काम पूरा हो गया। हाँ पंडित जी। हमको भाई दक्षिणा नहीं दे, मैं बताए, हर चीज करे, मुहूर्त बोले, बताए, साइज बनाए, हमको लंबा सामान चाहिए। ठीक है पंडित जी, ऐसा है, देखा, हम बकरी का हौदा, बकरी का ये उठी है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, आप बकरी बच्चा दान में देते हैं पंडित जी। चलो ठीक है। दे मुन्नो खोल के एक बार। पंडित जी। हाँ, जजमान। ये ले। पंडित जी, पहले सुन ले। चला, आज केहू मिले ना है, पंडित जी बोकरी लाद के लेके आवत है। चला, इनका आज चूतिया बना के बोकरी ले लेंगे। चला, ठीक है, बहुत अच्छी बात है। हाँ, पंडित जी की जाए ना, चूतिया बना के लेंगे एकदम। पंडित जी, पलागी। खुश रहा, खुश रहा। आ जाता है, कुत्ता लेके आई। ए, कुत्ता है, तू मूर्ख बनाया है। नहीं, नहीं, तुम हमको चूतिया बना रहे, हटो, रास्ता खाली करो। कुत्ता है, कुत्ता। नहीं, रास्ता खाली करो, हमको जाने दो। मैं बता रहा हूँ, हमारा नहीं, नहीं। कुत्ता क्या करोगे आप? हमको चूतिया बना रहे हो ना, हम नहीं चूतिया नहीं बनेंगे। हाँ, ठीक भाई, नहीं, नहीं, हमको जाने दीजिए, मत। कहाँ बिल्ली के बच्चा लाई जाता है? बिल्ली के बच्चा नहीं, हमको मिला है दक्षिणा में बकरी का बच्चा। बिल्ली के बच्चा है। नहीं, नहीं, क्यों चूतिया बना रहे हैं? दूसरा चूतिया बनाने वाला आप हैं। हाँ? ऐसे मामले देख लो, बिल्ली के बच्चा है। बिल्ली का बच्चा है? हाँ। चलो, अच्छा, हम बगल में हमको जाने दीजिए, फिर देखेंगे और कोई मिलेगा। हाँ पंडित जी, प्रणाम। हाँ, वही लादे है, कहाँ लग जाता, कहाँ पाया? जजमानी ना करे, साइज बताओ भाई। हाँ। अब बकरी के बखरी बनाई जा रही। हाँ। उन्हीं ने कहें, जजमान कहें, "भैया, मेरे पास बकरी का बच्चा है, यही ले जाइए।" हम कहे, "ठीक है, दे दीजिए।" बकरी के बच्चा तू कहाँ पाइ गया? सुअरी के बच्चा लाद के टहरता पंडित होई के तू। कहाँ यार? चूतिया बना रहे हो? अच्छा लगता है, तब हमको दो लोग मिले थे। हाँ। बोला, हम समझ नहीं पाए। हो जाएगा, मैं तीसरे में सही बता रहे हैं। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। सुअरी के बच्चा इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। हाँ भैया। हाँ, हाँ। बढ़िया है, ये लहाई ले बकरी बच्चा। खूब चूतिया बना के पंडित एकदम चूतिया बना के ले चला एक आज अपने घरे की। बांटो जाए, तीनों हाँ, चला। एक बांस के। चला।